शिवाय, घाट, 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 चेला! कहाँ सारे इन्हन सुनबे नहीं करते हैं, कखरी में हम आए तो। इन्हन अबकी हमत बताए, इन्हन की जाति सारन के नागिन छूट रही। मगर अबकी पाइ गेन उ चश्मा वाला साला, ये चेलवा साला रद्दी है हमार, वहू का बहकाए रहत है। और इन्हन हम आई थे, चेला! हाँ गुरुदेव, हाँ गुरुदेव। बुलाया का गुरुदेव? बुलाया का गुरुदेव? इतनी देर से बोलावत है। अरे, कहाँ रहा तू सब? अरे गुरुदेव, बस हम तो ऐसे थोड़े से टहरत रहे मुँह। तोका नहीं जना पड़ा, तोहने न जाती, आज हम ही जंगले में परा रह जात ही। कहाँ थे? और नाग मड़ी पाए होई। कहाँ थे, कहाँ? का होता तू सब बढ़िया? अरे गुरुदेव, हमार कौन गलती है हमार? और शौकीन तो इतना है, चश्मा देखा इनका। ये नहीं जाती, तू बर्बाद होता। कहाँ थे? आओ, चला माल देखिए, ये बतावा। हम इनका जान देता नहीं। एंगलवा से गुरु जी जानता है। चश्मा उतार ले, अरे गुरुदेव, सामने बतला। गुरुदेव, ई चश्मा जब एंगलवा से हम इसे मारी तक है ना, तो ऐसा कुछ ना, हाँ, गुरुदेव। ए, जाना कि एक माल ओल के सीधा आँख मार नहीं पाते, चश्मों के अंदर यहाँ ये मार के उतरा देने। अरे, चक्कर में तू बर्बाद हो जाता है। अल्लाह जाते तो भाई। लेकिन ऐसा जी कहा? काहे ना बुलाए, बताओ गुरुदेव। गुरुदेव, काहे भी ना बुलाए, तोहने न जाती नाग नागिन छूट रहे हुआ। समझा दे गुरुदेव। तिराई मा। वो समय हमरे पास गुरुदेव कुछ रहा नहीं, अब हम देखता है स्मार्ट हो गया है। स्मार्ट हो गया, हम कदे मंत्र मार दे, पकड़ ले दूसरे का। चाही, हमका मड़ी चाहिए, अगर न मड़ी देवा होते, अपना नहाई नदी में, तोहका नहाई जा राम के लग भैंस नहात, तोहका दू जने का। अरे गुरुदेव, ऐसा कैसे हो सके? अत्याचार करता है उसके ऊपर। अत्याचार नहीं, वो हमक नहाए, सरियम सब दिन रहता तू सब। हम नदी में नहाई, अब समुद्र में नहाई। गुरुदेव, तू अपने आप का मतलब बढ़िया करता, हमका बढ़िया नहीं, खवाए पियाए तोका सब जने के, लेकिन हमका नाग नागिन अब वहीं चाही संझा तक का। ठीक है गुरुदेव, गुरुदेव, तू ऑर्डर दे गुरुदेव, बस तू एकदम हुकुम कर हमका बस। सुना एक बात। हाँ। तोहरा सारी गलती रहत, एक चश्मा उतार के हेरा, नहीं जंगल बहुत है। ऐसी अगर हम चश्मा उतार देब ना, हमका थोड़ा दिखातो कम, ऐसी बहुत स्मार्ट चश्मा। अरे आँख मारा से मार वाल देखा थे गुरुदेव, समझत ही। कोनो काम नहीं। एकर लिया के जा देखा, और जौन नागिन है हमार, उ साथे में छोटा बच्चा नाग एक ठे पकड़े रही है। हाँ, गुरुदेव। ओका पहले बोलावा तो। बोलायो का? ओका बोलावा, देखी, आहे कब्जे में कि ना है। बोलावत है, बोलावत है। बोलाओ का। बिनिया ताल यूज करी? यूज करा तू हमार वाली, लेकिन इस गलती जिन करा करा, एक आँखा बोलाई, चलावा करा तू। ठीक है, सब। गुरुदेव, ठीक है। तो हम बजाओ। चलते ही हेरा। हाँ, हेरा। गाड़ी वाला हमरे ध्यान बा। हाँ, ओका पहले पकड़ के लावा, देखा जाए ओका, हाँ, ओसी कुछ पकड़ बने ओसी। हाँ, जाते, जाते, जा, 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 खुश रहा। पकड़े ना आवे ना। जा। छोटी। हाँ, लड़ियो गिर जाती है। हे कुलदीप। हाँ भैया। चलता यार, झूठने ऑर्डर पर देत रहथिन। इतनी बढ़िया चश्मा उश्मा लगा, ऐसे ना ही चलता, देख, देख, मालवा वालवा का तो ठीक है यार। मालवा तो यार, हम सोची मालवा चला देख ली, लेकिन हमारी गुरुदेव रवाई जो ये काम गड़बड़ाई गया। गुरुदेव, गुरुदेव, मारा गोली। ये चला देख, चला देख, पहले माल देखिए, इतना बड़ा पहले, हाँ, वही तो कहते हैं, ऐसे सुर खाते हैं, आवा देख, ये बताई। वाह, दिखाई दे। माल हा दिखा। ये यार, का गजब माल आवा, चला देखी तो। ये भाई। का हो? बिल्लू, लगबू हो तो पिछवा? ए करेजा, एक बार लग दे तू बस, तोका देखा कैसे हम आके साथ मिलाई थे। जौन माल आ यार, बहुत तगड़े लागत है। अरे, जौन नागिन रही, बहुत अरे, बहुत तो उहे वाली या अगली सलिया वाली जानता है। लेकिन ये कैसे इतना हार्ड तैयार हुई, दिखता है, फिगर वगैरह के एकदम झलकत है। अरे, पूछा ना, बहुत मस्त हो गया, लेकिन अरे भाई, जिया बचा रहा, अरे भाई। हाँ, ससिया। चला भाई, गुरुदेव गरमाइए भाई, चला ललगड़िया हेली। हाँ, ललगड़िया चला हेली दे। हाँ भाई, गुरुदेव ले चलिए, कैसे कैसे बहुत गुरुदेव, बहुत, बहुत गुस्सा। चला हेली ललगड़िया। चला भाई, बिनिया बजाओ, शुरू करी। भाई। कहो करेजा, कहो करेजा, हाँ? इतना दिन के बाद मिले अबू। चुम्मा दे देखी। हाँ। ये मिली गवा, ये अरे बाप रे, हमरे करेजा से बतिया रहे हैं। करेजा से नहीं, घड़िया से बतियाबू, अपने करेजा से बतियाबू। ए भाई, अब बहिने, अब बहिने, तिरो मार तो का बे, सुना, बहुत इश्क लड़ावत है। चला हुआ गुड़ लड़ाबू तो फोन काट पहले, फोन काट। काटा है तो तोरे मालवा पकड़ लाऊ। हाँ, वो पकड़ लाऊ, वो बंदी बना ले, ठीक है? चला के पहले गुरुदेव लगे, गुरुदेव लगे, चला के पहले बताई। ये तो भाई गुरुदेव गरमा लगी है। चला, आप लोग गुरुदेव मिला तो आज मिलाएंगे। गुरुदेव, ए गुरुदेव, उठा। हाँ, ए, क्या लेके आए हैं ललगड़िया? ललगड़िया पकड़े हैं। हाँ, गुरुदेव। जंगलवा काफी होइ गया है। अरे, बहुत जंगल होइ गया। अरे हाँ, हे गुरुदेव। यार, ऐसा मालिश बतियाते बा भाई, क्यों देखा, नहीं? अब ये, हाँ, ये देख, बताओ यार गुरुदेव। ई बात ये बात ये देखा। एक से लड़ावत रहेन। और इनका झलकुटे उलकुटे दिखात रहन कि ना? अरे गुरुदेव, का कहता, हमहिन पकड़बे भाई का? ए, सुना। सुना, सुना, सुना। तनी तू दू जने बैठ जा, गुरुदेव मूड़ी ऊपर कइके बात करता है, इहो ध्यान दे। बैठा नीचे। पहले सुना, गुरुदेव। हाँ, चेला। कहेन कि आवा, चला माल देखि आई। हाँ, हाँ। हाँ, माल देखे गए, जोन ढका चुका माल बैठा ना, ना। हाँ, हाँ, अरे, हाँ, हाँ। अरे, पूछा ना, जियरा का के तो हाथ दू जने का। अरे यार, तुम बताओ, गुरुदेव। अरे, पिछुआ लाठी के जोन तगड़ा कीड़ा रहा, जोन अगली दइये भाग ना रहा, ना। ओहो। कीड़ा रहा ना रे। अरे, जीव बचा के भाग गई। कौनी जगह रहे उन्हन, कौनी जगह रहे? वही रहे हुआँ, भादर के बस कुटिया में। ओहो, हुआँ तगड़ा जंगला वहाँ तो अन्ना देखे है? हम देखे गुरुदेव, देखे, देखे, देखे है, देखे है। एक सारे दिखाबो नहीं करत, एक कहीं चश्मा अरे, उतार दे। चश्मा उतार के देखत रहा ना। हाँ, ये तो अगुआ भैया। हम इनको छुबे है। ये सुनो गुरुदेव, एका लाल गरीबा भेजे तो देखा थी, पता लगा के आवत थोड़। हाँ, हाँ गुरुदेव। एका एक दाएं भेजा। एक दाएं कहाँ का तो गुरुदेव, एका भेज देते सुना, ना। हम बतावत हई। हाँ, हाँ। एका लियाए के जा, हाँ। जहाँ देखे रहा हा। हाँ गुरुदेव। और तू दू जने लुकाए के खड़ा रहा, एका भेजा। एका भेज दी गुरुदेव। और एक दाएं पता कइ के आवा, ई जान ओकरी गुरुदेव। बाद हम चलत ही। सुन बा गुरुदेव। हाँ, हाँ, अरे एका दिखावा गुरुदेव, गुरुदेव। हाँ। एका हम रात एक चिमिलखी ऐसी आई, काज नहीं, वहाँ ढबोचा अरे मारे जानते लगे। नहीं, उन्हन नहीं जाना, मालिश बतियाता, रात बिरात मिलता है का यार, कैसे है यार? अरे, ई बहुत ढीठ अरे, मानत ही यार कुलदीप यार, लेकिन ई एकर ढांचा फांचा देखा कैसे बा? बहुत तेज है। बोलत नहीं का, बोलते नहीं? नहीं बोलते? कैसे बतलात रहे तै? बिना बोले। अब अहीं के बोलत है। अब अहीं के बोलत है, बोलत है। बोलत है। हमरे गुरुदेव झूठ बोलबे, अब अहीं लेबे घूंचा, तू बिनी गुरुदेव। तो ना दोनों जाए कल जाए के, हमका नाग नागिन चाही। हाँ गुरुदेव, जाते ही कतौ से भी लाए के दे, हमका नाग नागिन चाही। हम नहाबे नदिया में, तो हम नहाबे जहाँ राम के लग भैंस नहात है। हाँ, हाँ, गुरुदेव। समझे रहे, तो हम दोनों। हम नहाए ले गुरुदेव। जौन नागिनिया। और सुना, हमका मड़ी मिल जाए और तो हमें चाही जौन करे, वो दोबारा इच्छाधारी नागिन नहीं बन सकती। लेकिन गुरुदेव, ए गुरुदेव। और सुना। हम मड़िया दिवा दे, लेकिन हम दू जने माल फसाओ। माल पटावा तू दू जने, हमसे मड़ी से काम। लेकिन गुरुदेव, हम तो नहाब नदिया में, और तो हम नहाबे जहाँ ए गुरुदेव, ये अपने चक्कर मारा था, हम तो पउबे नहीं करब। अब दू जने वही में आपन समझ ले, हाँ? हाँ। इतने पे बात होइ गया। अरे, कत्तन न लिया के जाए का, हमका नाग नागिन चाहिए। ठीक है गुरुदेव, हम जाते हैं, चल। जा, खुश रहा चेला। पकड़ के लाया तो नहीं। तोहका तो आज नागिन ना घेरे के है, तुम कौन सा माल आया ना, वो माल से मिलवा दे, नागिन ना मिलवा दे, बताओ, लेकिन मेरे गुरुजी पता ना पाऊँ। देखा जान ले, हाँ? हमार काम करवावा और तोहका मालिक काम भेंट करा दे। कहाँ बाटे नागराज? कहाँ गए रहा? तो हाँ, तहारी तो इसे तो बियाल है यहाँ। अरे, उन्हन जौन पिछली बार के आ रहे हैं, उन्हन दोनों छिंदरवे, तो बच के रहा, नहीं तो कि यहीं तो नाग मड़िया का करूँ? या जेबिया में ले आई। लील ना सके, वो जेबिया में धरे बाटू। ना है, अटक गया तो कितना। लाओ मड़िया तो तू ना संहार कर। ले। देखो लील ले। हाँ नागराज, तू तो सही में लील ले हा। ताऊ चाहे हमारा चाहे जिया, ओकर सुरक्षा करे के बाकी। ठीक है, मैं के जनते नहीं रे, भुलाई गे रे। नागराज, एक ही बात कही। कहा? चला हमका तू नैहरो छोड़ दे। चला छोड़ दे, लेकिन बच के रहू। ठीक है। चला फिर। हमका छोड़ के ना जाऊंगा। ठीक है, हम कबो ना छोड़ के जाब, उन्हें सपेरन की जाति होत है सब चीज। हाँ, तो देखो, हम तो बच के रहू। हाँ, हम तो बचत हूँ, आप बच्चे। हाँ, हम बच ले। ठीक है जी। बाबा जी। वाह बैठा, वाह बैठा, वाह बैठा। हाँ यार, वाह बैठा। इका भेजी, वाह बैठा। इका भेजी, जाए दे, जा। जा रे। ई कानी के भेज दिए हम। ई कौनो लागत है आटे अपने सबके खान। आहा, तो लेकिन ई तो पूरा गुल्ली सत है। ई गुल्ली ना बा। ई लागत है पनकिरवा आटे। ना घड़िया आई तो। तो देखी एक। हाँ, लड़घड़िया यार। उहे गुल्लिया आटे। वो मार दे लागत है, बात का भागा बाप, गुरुदेव। ए, गुरुदेव बोला था, गुरुदेव बोला था। गुरुदेव, ए गुरुदेव। गुरुदेव, ये गुरुदेव कानी कहाँ चला जा रहा है? अब यहाँ जान बचा कैसो वाही, औते चली तो पकड़ ली धुआं। अरे, लागत आवा गुरुदेव आवत, हाँ। आई का हो? तू सब का वा गुहार के अरे, बहुत अरे, परसों ये मीठा पान खाए, तू सब खाऊ नहीं दिया उनके खिया। बहुत डेंजर ये है गुरुदेव, चप्पलवा ना पहना छुच्छे। चप्पलवा भा, तू ही दू जने चाही जौन करावा। अरे गुरुदेव, हम का करे, देखा पनकिरवा लाए, वो नहीं जुगाड़ बना पाया। ये गुरुदेव, लकड़ीवा लाए, वो जुगाड़ नहीं बना पाया। वो पनकिरवा में वो गड़िया भी ना, काट के मार देंगे। अरे तेज है। बहुत, सुनो गुरुदेव, चला तुम चलते हैं, बाकी इनका आज मेरा काम नहीं, पूरा ही पकड़ लिया। अबे कैसे गुरुदेव, हमारे पास शक्ति ना ना, तोरे पास शक्ति है। जब मरियो पाए गुरुदेव, चप्पल तू अपन नहीं चला गुरुदेव, आपके कमवा का होई के चप्पलवा तू लाई ले बढ़िया। चला गुरुदेव। हाँ, चप्पलवा चाहिए। अब वहीं तो का, यही जाति सारे खोत है। हाँ, यही माल देगा ना। गुरुदेव, चप्पल गुरुदेव। ओहो, ठीक है। नहीं आई था गुरुदेव। अरे, पान पास, हाँ, नाइस, अब हुआ, नाइस हुआ, यार। ठिकाई जा। अच्छा, अच्छा। हाँ, चला। बढ़िया। कुछ उसा हाँ, गुरुदेव। गुरुदेव, अपन बिनिया मंगा लेते, चली। बिनिया। चला यार, देखा, बीन मंगाओ, तई अपने शक्ति से। मंगा ला, देख ली। हाँ, गुरुदेव, अरे, तो आई गए। तो आई गए। हाँ, गुरुदेव। कितनी शक्ति। शक्ति अरे, बहुत शक्ति है। देखा, देखा, बनाई ने कई यारी के रही। लागत है, वही भैंसिया नहा वाले में नहा दे, तब तो ए, चला। नदी में नहा चला, गुरुदेव। शक्ति ना पहुँचे। चला, हे री नाग नागिन, और तोहने हमका झल्लिवावा जिन का, ठीक है? नहीं, गुरुदेव। जितना कही उतना सुन। हाँ, गुरुदेव। चला के आगे सारे ने के तो नहीं। नहीं, मारब गड़िया पे एक लात। नहीं, गुरुदेव। बजा, बजा तो नहीं। देख कुसैली जी। ए, चल बा। रूसक लगे, रूसक। अब देखे रहने गाड़ी में कहाँ से गाड़ी चाहिए होगी? ए, गुरुदेव। का बा? या पहुड़िया। या बात है, गुरुदेव। का बा, तो अन्ना गुरुदेव हाथ काहे डरात हा? हम ना जाब, पकड़ गुरुदेव। छापा मार, छापा मार तो ना। छापा मार, खेल ले। खेल ले, छापा मार। कितना साल का तपस्या अब जाए पूरा हो गया है। यही के डराए भाग रहा तू। ए गुरुदेव, ललगड़ीवा का बहाव सरका। या काटे दिया गुरुदेव, काटे दिया। काटे ना गुरुदेव, वहाँ एक एक दवाई रखे हैं तो है पूरा एकदम अंग अंग ठीक कर दी है। ओए गुरुदेव काट दिया ही। ई गुरुदेव हम पकड़ा, काट दिया। तू बजाओ गुरुदेव का अपने शक्ति से। रुक जा, रुक जा, अब एकदम बस में हो जाइए हमारे तोरे। हाँ गुरुदेव। जानता है चला। तू बता। हम तो ही नगिनिया, नगिनिया को उठावा त ही लेके चला गुरुदेव, हियाँ कुछ जिनका नहीं तो भाई काट लिए ना। हाँ, जो उनका हमें का ले चल तो नयन हनका। ए हो, नाग रानी तो देखता है चेलवा का। अरे, ई तो यार। हम तो तुहन के खराब जानत रही। तो हम बता दे गुरुदेव ना, वो अपने सोचत है। हम तो सोचत नहीं, चश्मा लगा स्टाइल में तहिन रहा थे। देखत है, लेकिन अपने फराटिया हूँ निकला साला। अपने में सोचत गुरुदेव। अब इनका नाग राजा के देखा, कहुआ पकड़ के बाजुआ लाई जाता है। इतना प्यार नाग राज से, भाई इनका लिबिया निकारी थे। चला, चल ले कता। तू तो चला, उंगली या नागिन पकड़। बचावा, कुछ करा। इधर आ। बचाइए। हुआ ना चाहिए बाबे। वो देख के बहुत नखरा चापे बा। इस तरह नहीं चापत। लेकिन यार, पहली बतलाता है। गुरुदेव, का करी? उ असर बतावा, हम गुरु चेला है ना? अदबा लागत तन क्या? अपने देखा? नागिन हम पकड़ लेने, पकड़ के हुए ना हमें गुरुदेव। क्या लिया अपने देख लिया। वही से ही चिढ़ा है साला। हाँ। चल बजा इन्हन का। ला, एकदम नशेली मा इन्हन का। अरे, तोहका नाचे नहीं कहत है, इन्हन का देखबे। नागिन यहाँ नाच ली, मजा आए। तोहना कुछ देरी देख, देखी, इतना दिन हमरे साथे रहे, कुछ देखवाओगे पावर आपन? बिनिया लाई ले, ला, छोड़ ले, ला, लाई ली, बिनिया, तो गुरुदेव ना, बनी बजाई, बनी बहुत दिन का मन यार, कम से कम कई नहीं, कई नहीं, हम तो नहीं कई नहीं, धमपुआ के ना। ओ, ये नाचत यहाँ, ये अब तू बजावा, हम ना बजाऊ। इस तरह नाटक देख रहे हम, बजाओ। मंगावत आई हम तो नहीं देख। मंगाए ला। अरे गुरुदेव, तो अब बजा, बजा, बजाओ, देख ली। तोहने कितना दिन जंगले मा एक गोड़े पैसे नहीं खड़ा रही हम मकुनवा मा। ना देख लीन कैसे तू दिखावा। खाली गपर गपर करइन मा, हाँ, तो ना कहे। तू दिखा ले, गुरुदेव, दिखावा तू, दिखावा। देखा अब हमारा साथ दिखावा। देखा। दिखावा। कितनी जहरीली आओ, देखा था? लेकिन स्मार्ट यार, मस्त यार। जानो, एको बेधतिन नहीं ना हो। अब तो आई बहुत तेज रुक जा। दे दे तो हम ऊपर का शक्ति मंगावत ही, देखा। मंगा ला। अरे गुरुदेव, तो यार शक्ति खूब आई है। शक्ति है, कुछ ना, ना, कुलदीप यार, फालतू है गुरुदेव। झूठ ना ऐसे, ऐसे कराता है खूब। वो बीन मंगावा। तो ना आता, अब आ गया है एकदम होश में। तो ना आओ जल्दी। ये बात करे, बहस के ना, नहीं जरूरी। देख। क्या गुरुदेव, हमार लइ गए। कब्जा में कैली, और तोहरे तक के बस में। ये सब जेबिया में रखा थे नागमणि हुआ। हाँ, गुरुदेव। ये तो ऐसा बहुत कलेक्शन। ऑनलाइन व्यवस्था चलती है। हाँ, वो सब सिस्टम है। ऑनलाइन का जमाना बा। जेबिया में गूगल पे हो गया। गूगल पे हो गया, बस। हम चेक करते हैं। कहाँ को चेक करा तो? ले, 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 निकाल, निकाल। कहाँ बा? ओहो। या बा, गुरुदेव, मिल गई। ए, तोन्ने जिन देख, हमका ला, हमका ला। ए, गुरुदेव। तोन्ने जिन देख। देखा गुरुदेव, कहा थे ना, नन जेबिया में रखा थे। हाँ, हो। वह नगवा रहा कलाकार। गजब ठिकाई के हो, अब तो हमार। नहाए। गुरुजी, वह मालवा व्यवस्था कई दे बस। लइ जा, नन का, मारे थोड़ी यही। पटा पावा लइ जा, अबे नागिनी ना बन पाई है, नागराज के कहाँ जलाई दी। ए गुरुजी, गुरुजी, ये में से काट ले तो दिक्कत हो जाए। नहीं, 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 अब ऐसा दिक्कत कबो ना हो सका। नहीं भाई, काट ले इसे। गुरुदेव को पतो का भरोसा नहीं ना, तनी शक्ति उड़ाऊंगा, बीन मंगाए गुरुदेव। वो उड़ाऊंगा, बीने मंगाओ, जनबो करता। हम सब नहीं तो उड़ा दे, काट हुआ तू सबका। उड़ा दे। गुरुदेव की शक्ति का आजमाओ चाहता है, तो बढ़िया पाइन गया ही, देखा हम वहीं। नहीं, ससुरारी चला गए, आ हमहू पाई गइन मड़ी, आ इन्हन दोनों रहे पगला, चूतिया बनाए दिन। अब चली हमहू, हमार करी, पेड़े पर रहब, अमरूदे पर रहब, चलता है। पन्ना दोनों चेलवन का उड़ाए दिन चूतिया बनाए के, और नाग मड़ी पाई शक्ति यथा है हमरे, हमही उड़ जाई का।